राम पदारथ, कहाँ है सारे, कहाँ है? बहरे निकल सारे, बहरे निकल। सारे अंदरवा से ना कुलबुलाओ। सारे तू हमें अगर राय ना दिहे होते हो तो हमार जिंदगी नरक ना भय होत। सारे बहरे निकल, बहरे निकल सारे, आज तोका हम छोड़ब नाई। आज हम तुहें नाई छोड़ब, आज तुहें मार दियब। हम भले जेल चला जाए तैयार हैं, कम से कम जून के रोटी हमें तो सुख से चैन से मिली। बहरे निकल सारे, बहरे निकल, बहरे निकल। जब से तू हमें भेटाए गयो, जब से तू हमें राय दिहो, सरऊ हमार जिंदगी बर्बाद होइ गए। निकल राम पदरसा, निकल, निकल सारे, निकल, निकल, निकल सारे, अंदरवा ना कुलबुलाओ। सारे तू हमें अगर राय ना दिए होते तो हमार जिंदगी नरक ना भय होत। निकल राम पदरसा, कहाँ बाटे सारे? निकल, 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 निकल। का हो गजोधर पांड़े, बौराए गए बाटो? ई हर हथियार केहू के हित नाई भय है, मद भंग होइ गए हो, नाश भय। पहले हथियार रखो, पहले हथियार रखो, जौन बात करे के मुंह से बात करो, मुंह से बात करो। आज तक यह गांव में खून खराबा कबो नाई भय है, हमरे रहत ई नाई होइ सकत। बौराई गए बाटे का? नाश भय भंगी, कोढ़ी, रखा ई हथियार रखा। बौरही तोहरे घर वाले बाटिन, दिमाग तोहरे लोग के खराब बाटे, और ई बेचारा राम पदरथा के पीछे तू बौराई गया है, पड़ा है, ओका मार दिया चाहत है। बताओ नाश भय, का भा है, का बात भा है, का बात भा है, बताओ नाश भय। पेलई काका, तू पीछे हट जाओ, तू पीछे हट जाओ, इतना कहि दीत बा। हमार अच्छा खासा परिवार खेलत खात रहा, ई राम पदरथा कुल बर्बाद कइ दिहिस, ई सार हम्मे बर्बाद कइ दिहिस। आज एक सारे के हम नाई छोड़ब, भले हम्मे जेल जाए के पड़ी, हम तैयार बाटेन, कम से कम हम्मे दुई जून के रोटी तो सुकून से मिली जेलिया में। अरे, ई सार हम्मे बर्बाद कइ दिहिस। अरे, कुछ बोलबो नाश भय, का समस्या है? हर समस्या के जैसे कि हल कुछ ना कुछ होत बा। का दिक्कत है, बताओ तो। तू हम तोहरे लोगन के का समस्या बा, हम दूर करबी। हम का करी, 20 दिन से गउँवा में नाई रहन, तो तोहरे लोग कौन गुल खिलाई दिहो? ई खून खराबा पे लपटियान बाटो, मार मराए पे लपटियान हो। बताओ का दिक्कत है, पहले दिक्कतिया तो बताओ। पेलई काका, कौनो उपाय नाई है हमरे समस्या के, एह संसार में कौनो उपाय नाई है। हम अपने मेहरारू से बहुत परेशान रहनी, हम्में बहुत ज्यादा मारत पीटत रही, बहुत ज्यादा, 24 घंटा हमरे छतिया सवार रहत रही। यद से राम पदारथ से एक दिन हम भेटाई गएन और पूछेन, इन्हें अपने मन के बात बताएन कि भैया, हमार मेहरुआ बहुत मारत पीटत ही, हम बताओ परेशान बाटेन, का करी? तो ये सरऊ हम्मे राय दे दिहिन राम पदरथू कि अइसन करा, तू दूसर बियाह कइला और जब वो मेहरारू आइ जाई तब तोहार ठीक ठाक से देखभाल करी। हम इनके बाती में आइ गएन और दूसर मेहरारू लइ आएन, ओकर घर दुआर छोड़वाइ के हम दूसर मेहरारू बियाह कइके लइ आएन। अब दूनो मिली हम्मे मिलके कूचत हिन, काटत हिन। हम 24 घंटा होइ गए, जान ला कि हम खाना पानी नाई खाए बाटेन, खाना पानी नाई हम्मे मिला बाटेन। ई पदरथा के सारे के नाते हम एकर सारे बाते में आइ गएन और हम दूसर बियाह कइ गएन। अब दूनो मिली हम्मे मिलके कूचत हिन, काटत हिन। अरे करे सारे गजोधर पाड़े, ते सारे चूतिए रहि जाबे का? हम तो तोका होशियार समझत रहेन कि ते है दिमागदार, लेकिन ते सारे राम पदरथा के बातिन ते आइ गए। उ तो सार गांव भर में सबके सार साथे खिसकिल्ली किया करत है, ओकरे सारे से ते राय लिहे। ते बड़ा बड़कवा हमरे लोग रहेन, हमसे राय लिहे होते, तब ते नाई सारे राय लिहे। अब ते जौन है बंदूक लेके आए हो, ओका दागत है, खून खराबा किहे है। मने बताओ जौन है, तोहरे एह बाती के कोनो उ बाटे? मने सारे जे एक मेहरारू बियाह किहे रहत है, ते ओसे निपटी नाहीं पावत है, और तो सारे गए दूसर मेहरारू लइ आए। अब दू मेहरारू से केउ निपट पाई, बताओ? अब तोहे कूटी काड़ी तो का होई? अब बताओ, सारे चूतिया कहीं के। हाँ गजोधर पाड़े, तोहरे यह बाती के जौन है, कोनो समस्या के समाधान नाई बाटे। तू बहुत गलत काम मर्दे सामी किहो। नास भे नहीं के, गयो दूसर बियाह कइ लायो, दूसर मेहरारू लइ आयो। पहिले एक्के मेहरुआ तुहे काटत रही, छतिया सवार रही, अब ओहो सवार रही। बहुत गंदा काम किहो। अब तो तोहरे बाती के भइया जौन ई कारम किहे बाट्यो, अब ई इसके समस्या बहुत टिपकल होइ गए बाटे। अब पूरा गांव भर के बटोरी और कोनो विध से तहार समस्या का समाधान निकाल जाई। लेकिन अब तू चला जाओ और जौन है ई बंदूक वंदूक लइके, हथियार लइके तू घरे जा, अपने दुआरे मुहारे बैठा और घर में ना जाया, नाहीं तो फिर दोनों मिलके तुम्हें करिहें और दिक्कत होइ जाई, कहूँ पता चले उल्टा सीधा मार दे, कहूँ अड़बड़ांग जगह तोहरे लाग जाए चोट, तो उहो नाहीं ठीक बाटे। हाँ, राती में दिक्कत होई तो तू भाग आया, हमरे घरे सोइ जाए। अब तू हमरे कहे से तू चला जाया और हम गाँव गड़ी बटोरी थे, 2-4 दिन में समस्या का कोनो समाधान निकाली थे, दिमाग उमाग लगावे दे, तो हमरे कहे से तू चला जा। ठीक है मोदी काका, आपके कहे के नाते हम चला जाइत बाटे, आपके हमार मन में बहुत सम्मान बाटे, यही नाते हम आज तो चला जाइत है, नाहीं तो हम जेल जाए के एकदम तैयार रहेन। ई राम पदरथा के आज सारे क हम दाग दीत, कम से कम हमें जेलिया में दुई वक्त के सकून रोटी तो मिलत, ई करकस से तो हमेशा के लिए खतम तो होइ जात। आज हम राम पदरथा के दागे ही आए रहनी, सार हमें राय दे दीस और हम एकरे बाती में सारे आए गए, लेकिन हमारे मन में आपके प्रतिभा बहुत सम्मान बाटे, हम जाइत बाटे और कैसो हमार निपटारा एका कइ दिया जाए, हम जिंदगी भर एहसान मानब। और आज तो हम जाइत बा खाली आपके नाते, बस एका जाने दिया जाए मोदी काका, और हम जाइत बाटे और कैसो हमार समस्या के समाधान कइ दिया। ठीक है, ठीक है, जा, हमरे दोनों जने के कहे से तोहार काका हुई, तू जा और जा ठंडे दिमाग से घरे जा और परेशान ना हुआ। रही बात खाना पानी के, तू आए जा घरे, संझा के तोहार खाना पानी हमरे के यहाँ रही और ई खून खराबा ना करा और कैसो बैठ के आपस में वो दोनों मेहरारू के बुलाए लेब और गाँव भर के पंचायत जुटाइब और जौन है वहीं पे समस्या के तोहार समाधान जरूर होइ जाई। तू हमरे लगे आया है, सम्मान तू करत या, तो जा गजोधर पाड़े, अब तू घरे जा, लौट जा और तोहार कोनो दिक्कत ना हो पाई। हमरे लोग कोनो दिमाग लगाई के कम से कम तोहार ई समस्या के समाधान जरूर करब।